का हो? हाँ, द चाय लेके आई है। चाय ना, तोहई बिना ना। अरे, हमारे ससुरे का आदत परी, हम कही हूँ, तू चाय ले ले आऊगा। अच्छा, जब से नैहरे आई हो, चलबू उलबू न का? इतना दिन का कहीं बैठी हो? देखा था हमार राज ही कितना चलत है। टिक्के पे सेकत हूँ, बैठ के मोबाइल चलावत हूँ, मैसेज डिलीट करत हूँ हमें देख के। तोहार कुछ समझात ना है, कब चलबू यहीं से? चलब नहीं, इतना सुख मिलत, सुख ले ले। भौजी औजी देखत है, जब देखत तब गोड़ ओड़ दबावत रहथिन और हाथ गोड़ दबावत रहथिन। इतना शांति और सुख मिलत नैहरे में, के जाए? तोहर माई डाह डाह खोड़हा माई करत हिन। राज तोहरे ही बा। चलत है, भाजी काटे बैठी हो। बहुत सही। कहाँ रहू भौजी? दिन भर बैठी रहत हिन, नाई कहत हिन भाजी साजी काट दे, काट। जौन हो गई। काटा भाजी, समझ में आए। ऐसे मुँह फुलाए के देखबू अगर न, त चुल्हिया में ले चल बैठाए देब, बहे रोटियो पोइबू। तोहार अबहीं तारीफ करत रहे, मारू नास कइ दिहू, दुल्हा नास का कइ दे? इतना ही तारीफ किहिन है कि जब देखा तब हमसे काम करावत रहत हैं। दुल्हा के सामने बेइज्जती कइ दिहू तू। कहत हइन कि हमसे गोड़ दबवावत हिन। ना, कहो। हाँ। कहे तू दबावत हू। नाही, कहिन हमसे गोड़ दबवावत हिन, जब देखा तब मइये ऊपर चिहइन गोड़ दबवावत हिन, हमें बांध ले हइन, ई कुल कहत है। अच्छा, आने आई है का? हम तो कब्बे कहत ही चला। लेकिन नहीं जाए के नावे नहीं लेत हैं। जाए के नाव कहाँ से लेही? ऐस करत ही नहीं बैठ के। तू बेइज्जती करवावत है यही इनकरे सामने हमार। तोहर कितनी इज्जतिया तो तोहर बेइज्जती होत है। इज्जतिया तो उसी ज्यादा ही बा। के जानत है तू तो तोहर? केहू सुरती अगर घट जाए, केहू चूना मांगला, केहू न दे। आपन नाय देखत है। दुनिया आइ के हमरे दुआरे बैठ सुरती चूना खाता है और हम ही कहता हूँ कि दई न पाई। जा तू, हम आउब ना, भौजी से पर्सनल बात करब। कौन पर्सनल बात करबू? वही कुछ दे हमार चाहे मोबाइल तो। जा। जा। एस पर्सनल जिन बतिया और तैयार हो जाओ, जल्दी ये चलब। जा, जा, हटा यहीं से। जा, जा, हटा यहीं से। जाबा मांगत रही। का मांगब? जात ही हम और रेडी हो जा। अरे यार। इतना का करे, हींच के खाए ली है। हींच के ना खाए। जब ससुरारी आवत हन, बनाए रहू पनीर ना, कहत रहन, लेकिन तोहरे मटर पनीर में पनीरिये नाई रही, खाली मटर रही। पनीरिये नाई रही? पनीरिये पीस के नाई रही ना। पनीरिये पीसे रहे, सही कहत है। अरे मोरे माई, पीस दे रही ने। पियाजी चक्कर में पनीरिये पीस दीन। तब तू का करे, इतना हींच दिए दबाई के? गुलाब जामुनिया के सीढ़वा चुअत जैसे पेटवा जा में। भागा, भागा, बाथरूम में जा। अब पानी भरे जा, टंकी में पानी ना आए ने। 12 दाई गया, कुल खाली होई गया बाबा। जा। हे? हाँ? आए रहे 2 दिन, बड़ा स्वागत किहू। हाँ। ननद आइ गे, ननद आइ गे, बड़ा मेहमानी भा, पूड़ी कचौड़ी बनाऊ। हाँ। 2 दिन बीता ना आइला, सब्जी काटा, आलू काटा। काम ना करबू एक्कऊ? काम न करबू। गजब बा। अच्छा, जा, काटा, काट के ले जी, बनवा तई आज एक दिन, आज हमार तबीयत ना ठीक बा। तोहार तबीयत खूब बढ़िया बा, तू अरे, तो एक ही दिन बनाई दे, एक ही दिन खाना ना बनाई सकतू। बस खाली बैठी है, रोज हम बनाई बनाई खियाई। जौने दिन आए रहे, कहे बनाई दी, कहत हऊ रहे, "दीदी का बनौबू, हम बाई ने।" हाँ, तो ओह दिन तुरंतई आए रहू, तो हम कहे, "तुरंतई का बनैबू, जौन भाई, दो एक दिन आराम कइ ले।" नहीं कहबू, पहुँचते ही हमें चूल्हा में पकड़ाई दीहिन। उहे कहबे करब, पकड़ाबू तब ना। हाँ। अब इहे आज कइयो दिन होई गवा तोहई आए। अब एक आध दिन कुछ काम उम कइ देबू तो अच्छा रहे ना। हमहू जब जाबू तो रोइब। हमार ननद बेचारी रही, काम करत रही। ये पटरवा के न्याय मन कहा तोहार मुँह छोल देई। हमार मुँह? हाँ, जात के का देबू बतावा, छोड़ा कुल। मतलब हमार तो इतकी मन कहा तोहे कुछ देबे न करी। दैत भौजी, तू कबहू नाई देते। नहीं, नहीं, इतकी हमार मन कहा तक तोहे हम कुछ देबे न करी। यह दाई ना। जब अइबू तब इतना बड़ा मुँह बाई लेबू, हमें दे दे। यह दाई अपने सासू से झगड़ा कई तोहे भी दे आई है। का करे सासू झगड़ा, तब आई तू आइन हऊ। हमके हमरे भौजी किडनी फेल बा, जाए दे, जाए दे। हमारे भौजी किडनी फेल बा, हमार किडनी फेल बा? हम कहे जाए दे। इतना तू झूठ बोलत हूँ, नैहरे आए बे, देख हमरे भौजी किडनी फेल हो गई बे। तो अब आए तो गए, ये अब बहाना दूसरे मार दाई के। आइबू तब कौन बहाना बताइबू? कह दे माइये गईन। मतलब माइये के मार देबू? हाँ, कह देब तब। नहीं तोहन के कह देबे, कहियो फेल होई बेचारी। हाँ। अब भर्ती बाटे जाई, एक अपने किडनिया दे दे। अच्छा, मतलब अब देहे रहबू ना, तब किडनिया देऊ देबे का। अच्छा, अच्छा। तू 10 रुपये ना दे सकतू, किडनिया के बात है छोड़ा, तू किडनिया देबू भला। कबू मर जाए, हमसे ना मतलब बाटे, किडनी देबे। जौन वही दाईं भैया परदेस गए रहन, हाँ। लइके आए रहन बनवाए के। कुल मतलब भैया तोहसे बताए देथन का, हम ये चीज लेके आई है? एक दाईं पहिने रहू बड्डवा में लड़कवा के अपने। हाँ। हम देख ले रहे कनफुलवा। मतलब कि तू इहे कुल देखबे करत हूँ। और जौन तीन तल्ला झुमकवा निचवा से लरियहवा लटका रहा। हाँ। उहे यहाँ दइ दइ दे, एकरे अलावा कुछ जिन देहू। अरे तू रहे दे, हम तोहे कुछ न देब और न तोहे बैठा के खियाई। अब तू काम करबू त खाबू और न काम करबू तब चला चुपचाप काम करा, बर्तन माजा, खाना बनवा। ए बहिनी, तब हम जात ही अपने घरे। हाँ। कहाँ गएन सैया, वो त जब से आई हन हगतई जात हन। हाँ, कहाँ गएन? इतना खियाए दुहू, पता नहीं का जमाल गोटा त ना मिले दे रहू। जमाल गोटा उनके काम का करे मिले, सोचत है तोहरे काम मिले दे, ताकि तू दोबारा कितना मिले दे, हमें कुछ न होए। आइबू जरूर। कुल हजम कर ले जा। हजम कर ले जा। अरे राम। पिछली दाईं दुई गोली खाए रहे, कुछ नाई भवा। हाँ। हाँ, और बांधे ले रहा। तेतकी हम सोचत रहे तीन गोली डाल दे। डाल दे, देख, हाँ? कुल हजम कर ले वो जा। खाई जाबू? हाँ। एता कहत हइन हम जमाल घोटवा उ हजम कर जा। का हो बाया, ठीक ठाक? कैसन ये हगत पादत है तू? निकलत गैस इतनी तेज, अरे लागत लम्बा काटी गोल? कैसे काटा था भाजी, सहूर नाई बा? भुजिए बनाउबू जुसही? जुसही बने। अच्छा। हाँ। जैसे लागत पैंटवा खराब होई का? पैंटवा ले जा धोआ। हाँ। एक पैंटवा रहा, उहो खराब कइना है। ए, याद है भौजी, हमें हाउ तीन तल्ला झुमकवा जौन तू कहत रहा मांग लिहू। हाँ। मांग लिहे, देही। मांग लिहे। हने लिहिन? हाँ, देही। पक्का? देबू ना? हाँ, खूब देब। नाहीं, हम ना देब। ले। अरे, इनकरे सामनवा कह देबे। इनके सामनवा कह दे देबे। देबू ना हो? बाबू कहे रहू दे, तब का करब? तब तोहसे लेब चाप के। तब हम कहबे न करब कि तोहे देब, हम देबे न करब कि तोहे कुछ न देबे, न लिया के जा भाई। ले, कूदी रहिन नैहरे चलता ही, बटोर हलोर के लियाई। कुछ न पाइबू। हर हफ्ता भेजे रहबा, जा बटोर हलोर के लियावा, अपना कमाई धमाई जाबा ना। हम का करे नहीं भेजी राजू? हाँ, भेजता नहीं। तू कमाई धमाई के इतना ताना जिन मारा, आ जाई परदेस, हम सब चला जा। आ जाई, जा, जा। और का? अच्छा, जा, कुछ जा, रोक लेता। हला पटरे के सब्जी बनवा, ओकरे बाद पूड़ी छाना, यहीं से जाब। यहीं से जाबू? हाँ। अच्छा, ठीक है। ला। दे बनवाई क्या? चला बनवा ना, अबे टाइम मजे के बाटे। और कहो, हमहू सोचत है तू बनैबू तनी नीक लागे, टेस्टी रहे इनके हथवा के ना। और का, हमरे मेहरारू के बनवा बहुत ननद होता। कहत रहन हमार कौनो भरोसा नहीं, कहत रहन जमाल घोटा मिले देबू। बक। पता लग मिले दे ट्रेन ए, वैसे झरत हमार, हम तो सोचत है तो, अरे, तब तो हलोरत है ना, पछोरत है उहे के। मिक्स करत रहे। अच्छा। तो बनैबू? आज बनाई हमहू खाई ली जा। चला बनाई देब, देबू? का देई? नाहीं, हमरे उहे एक बा, हम ना देबै। बिदैया। बिदैया, बिदैया 10-20 ले ले। आवा चली हो। चलो। जा। तू भी जाई दे के। हला आवा अपन बनवा। खाबू नहीं ना? तो काम करा बनवा जी। ट्रेनिया में जाबू, मूस लोटे पेटवा में। जात ही अपने घरे हो जा। एक काम करबू, एका झिल्ली में गठिया लेहे जाई। तोहे बिना मूसे गोली हम खरीद लेम, नहीं मछलिए से हंस ले लेम। हाँ, पेटवा मुसवा जन दौड़े। जब दौड़े उड़े ना, खाई लहू। और लेकिन मैं बताई दहू, हमरी नहीं आई ना, सोई जाई, उठी ना जल्दी। हमें बताई दहू, मुसवा मरा के नहीं। हाँ, बताई देब। चलो, ठीक। एका झिल्ली में पैक कर घरे जाके बनाई। एक ही झिल्ली में पैक कर दी। और यहीं बनाई देबू त का होई जाए? यहीं बनाई दे, 52 जने है, चाट नेउबा कहाँ बचे? अरे, तू जिन दुहू, तू बनाई के लेके जा। घर वाले का कहिहैं, भाजी नइहरे से गठिये के लेके एक काम कर सकत हूँ। का? ऐसे कच्चे ले चला, ट्रेनिये तो एसी है, घरे बनवा जाए। हाँ। तब त कहत ही। केहू एक हाथ बा त केहू दुई हाथ बा। परदेस में परोरा थोड़ी न मिले। हाँ, ले। कुल मिले थ परदेस में, रुपये लागे कुल मिले। तो रुपये इतना आइबे? तो एकर मतलब यहाँ से गठिया देही न 500 बिदाई। तो एक काम करे, 500 ना है तो हम भौरा दे। सुना पहले, इस भजियो गठिया देत है, पिसना गठिया देत है, चलो गठिया देत है। पिसना का देबू, चक्किया अपन दई देना। चक्किया का करबू? अरे कि नाई हो? 10 जने के पीस कमाबो करब। धई लेबे गाँव भरे, कह दे बाबा पीसी। हाँ। 2 रुपये पर किलो। जनी तो एक हाथ बाइन, तो दूसर का जने दुई हाथ बाइन। कि जितना पाई कुल लूटे चली। तोहू तो ए तीन हाथ सिखाए रहा ना, मैं जाए कैसे मांगू? हम पिसना देख बात करत है कि हम पिसान पिसाई के तोहन सब दई दे, दू चार दिन खाए भरे के। नाही, उहे चक्किया देखे है, जब से आई हमरे आँखी में धस्सा उहे दई दे। तो चक्किए मुड़े पे लाद के ले चली। हाँ, हम ले लेबे, बान ना एला दिही। तबे दुनो जने जोड़ा बांध बांध अइबे करते, चला। कुछ घसीटे। चक्किए दई चला। हम तो कहत है अब चला ना, लेट हो जाए। हाँ, चला चक्किए मुड़वा पे लाद ला। चला देख ले। चक्किए मुड़वा पे लाद लेबू, पिसान ले जाए को ले जा, हम चक्की थोड़ी देबै। देखू मोबाइलिया तोहार चोरावई ना। हाँ, हला ला मोबाइल अपन। नहीं तो इतना महंग खरीदे हो, वो चला जाए। कहा अपने कराही नान करहिए मार दे। मार दे। ना? तोहर माई उहे पुराना लोहे क कराही एतना बड़क धरे हईन, उही में तनिक सब्जी बनवत हईन, जनात ना। चूल्हा सुल्हा टूटा बा। त का तोहरे करहिए से नगद चिक्कन बा, उ करिया के मुरचाई गवा बा। इतना मुरचा ना, ऐसे छुरी कैसे ठोक ठोक के ओकर मुरचा छोड़ाई तो जांगर तो बटबइन कि मजबूत हइये ने, तो ठोक ठोक के छोड़ाइबे करबू। चला हो। बा नहीं। ए माजत है, नहीं बतावा। तू का करत हू, वो माजत है। सीखा कैसे माज जात है। इन्हीं में उठाई के मजावा करे। जब बर्तन मजबई न करबा तो मन कुल तरे जमीन जाई। नहीं कही थे, मार मार सिखाई थे, ऐसे माजा कर। कथरिये धोए रहा। तो हाँ। ये का करत था, तू बियाह के तब दे के आ भैया। ये हमार मनई है। तू माजा, खाना तू बनवा। ऐसन रहत हन जैसे ये मनसेधू। सब जगह दुनिया में का आदमी औरते पे कब्जा चलावत हन, हम इनकरे पे कब्जा चलावत इनके पे कब्जा चलावत। हाँ। तो तोहई हम कहे जब ले जवान है चलाइ ली, बुढ़ाई दाई तू चलाइ ली है। बुढ़ाई दाई तोहई और रेली है, जब हम रेलत अब चल। चली? और का? चलब, अब तोहार बहुत चकिए मुड़वा धइले। चला। अब इन्हें लिया जा। कहो। का हो? ले त हमें चला आया घर में, पोछा ओछा मारे है। का हो पोछा मार के? चल। अब जब चल देता ही तो यहाँ के रहे? हाँ, हमसे जात है भौजी यार ना। दाई रात का करे ले, जात है। चला बनवा। एक काम करे, बिदैया में सब चकुइये दे दी का? का करब इनकर मुड़ी रेतम? अगर नाही उनकर नाही, तोहे देत है बिदाई, इन्हें नाही देत है, अगर कुछ करिहे ओरिहे। अरे जाए दे भाई, हमरे अंगुरी संगुरी काट दे। हाँ? मतलब तू हमेशा, चेक करी चोख, चेक करी चोख बा। हाँ, अरे, पागल हऊ का? देखी चोख बा। बहुत चोख बा। द हम देखी। निचवा मुड़िए करे। रेता, रेता, रेता। चोख ना आए तो। नाई चोख बा? नाही। चोख हो तब तक तोहर आधा गर्दन बिदाई पकड़े। ले ले बिदाई। बेच दे बस, 150 रुपये मिलबे करे। ले ले हो, हम तो कहते इहे ले ले, ना कुछ देते। चक्कू एक ले का करब तब का, तू कराही ले ले। हाँ, 20 रुपये बस ठीक है बे। 25-30 रुपये के मन भजियो ले है, अब का बिदाई लेबू? चली हम? हऊ मिर्चुकई क्या है एकदम? अबे इतना देबऊ के है, 100 रुपये के चक्कू देहे, 25-30 रुपये के भाजी देहे, तू का देबू? कराही जात है बाबू पेंशन पावत है हमार। अच्छा, हाँ, अपने बाऊ माई से ले। गाड़ी मांगत दहेज में देहे नाई रहन, तो हूँ खोई जाए, तू बेल्ला से घूमत है। ये देखा, इतना बड़ा मुँह बाई दे करे बाबू, इतना बड़ा मुँह बाओ करे। कहा बाबू? हाँ। हाँ। बाई देवा करे, इतना दे दे, जा रोप ले। रोपिन ले, चला हो। जा हो, तहूँ, ए, तहूँ चला, तहूँ देवाई दे, कमाता धमाता है ये ना। हाँ, जा, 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 जा। गोड़वा अपने बाऊ के सीधा लटक जाओ। हाँ। तब मिले। तू का जरत हो? हम का करे जरी? हम तो बतावत है कैसे लटकबू तो मिल का बताबू? जा। बिदाई में आलू दिहिन हो। चल लइके जौन पाऊ चला। दे, 200-300 कई दिन से आई हो, तो कहत है चले के तो 200-300 कराही आग लग गया, छेद भवा बाय मन। इज्जत बढ़बे नहीं की। कैसे वाली कराही हो? अच्छा, हमें लागत है। पकड़े से देखा कितना चिक्कन बा, तोरी से नहीं गन्हा। चली। चला। आवा। Yeah.